अरे हाँ हाँ सढ़ुआइन, अरे और बताओ का हाल चाल है? अरे तुम्हारे तरफ मौसम वौसम कैसा है? अरे यार, ई नेटवर्कवा के पता नहीं का होइ जात है, जब देखो तब गोली की तरह गोल गोल नाचत है। हमके ई बतावा बनवारी भइया, आज नहाए रहो कि नाय? हमका ई बताओ, नेटवर्क छोड़त है हमार, हमके नहाए से और नेटवर्क से का लेन देन है? अरे बनवारी भइया, जब नहाए धोए रहबा, तनिक महकत रहबा, तबही नेट चली, वैसे थोड़ी ना चली। सही में? हाँ, तब का। अरे यार, एकदम लंठ वंठ है या का तू? अरे लंठ हम ना अही, लंठ तू अहा। अरे का बनवारी भइया, ई का जिए के कबाहत ले लिए है, जब देखा तब दिन रात इमे गुचुर गुचुर लगाए रहत है। ऐसे लगत है काका, इनकर कोनो खजाना हेराइ गई है, जब देखा तब यही मोबाइल में दिन रात लगा रहत हैं। अरे हमहू देखे है सुखे इनका, 12-12 बजे रतिया यही में लगा रहत हैं, ऐसे लगत कि रतिया में खजाना हेरत हैं यही मोबाइल में। अरे ढेर ना बोलत जा, हम बता देत बाटी, हम खजाना थोड़ी ना हेरी तेमा, हम अपने सढ़ुआइन से बतियात रहे। साला पता ना 2 दिन से का होइ गयो, हमार नेटवर्क ही सही ना पकड़त, बतिये ना होइ पावत, ओकर चेहरा ही ना दिखाई पावत हमरे मोबाइल में। तोहार नेटवर्क ऐसे न सही होई बनवारी भइया। तब कैसे सही होई? अरे एकरे लिए के कस्टमर केयर के नंबर आवत है, ओपर लगा के बात करा, ओसे बात करबा ना, पूरा डिटेल बता दी तोहार नेटवर्क कैसे सही होई कैसे ना। चला तब आवा, घाम बड़ी तेज लगत है, कहीं छाहे बैठ के बात कही जाए। हाँ हाँ, चला चला। हेलो, नमस्कार सर। हाँ नमस्कार नमस्कार। जियो कस्टमर केयर में आपका बहुत बहुत स्वागत है सर, बताइए मैं आपकी क्या सहायता कर सकती हूँ? बियाह कर लियो हमसे। क्या क्या बोल रहे हैं सर? बियाह कर लियो भाई हमसे, और का बोलत है? सर ये आप कैसे बातें कर रहे हैं? अरे मैडम जी, मुंह से करत है और कैसे करत है? सर आपने जियो कस्टमर केयर को फोन किया है, उससे रिलेटेड अगर कोई परेशानी है आप वो बताइए, हमसे फालतू बातें मत कीजिए। अरे मैडम जी, हम आपको ई बतावे चाहत हैं। जी जी बताइए। आप हमारी बात सुन रही हैं ना? अरे हाँ सुन रही हूँ, बताइए। अरे मैडम जी, जब हम किसी के पास फोन लगावत है ना, तो हमारे नेटवर्क से गोला गोला हो जात है। गोला गोला हो जात है? मैं आपकी बात नहीं समझ रही हूँ सर। अरे बनवारी भइया, सीधा सीधा बता दियो कि हमार नेटवर्क नाही पकड़त है। ई का गोला गोला बतावत हो? हमें लगत है ना मैडम जी कि हमार नेटवर्क नाही पकड़त है। हमें लगता है सर आपके नेटवर्क में कुछ इशू आ रहा है, तभी आपका नेटवर्क ठीक से नहीं पकड़ रहा। क्या आ रहा है? अरे हमें लगता है आपका नेटवर्क ठीक से नहीं पकड़ रहा है, इसीलिए आपका नेट नहीं चल रहा है ठीक से। सॉरी सर, बरसात के मौसम की वजह से जियो का नेटवर्क ठीक से नहीं पकड़ रहा है, कुछ दिनों में ठीक हो जाएगा। हमें लागत है मैडम जी, ई मौसमो नाही ठीक है, यही की वजह से हमें खांसी वासी पकड़ ले बा का? ऐसी बात नहीं है सर, नेटवर्क को कैसी खांसी पकड़ेगी? अरे मैडम जी, हम नेटवर्क के बात नाही करत है, हम आपन बात करत है। ई मौसमो लगत है ठीक नाही, यही की वजह से हमरे खांसी पकड़ ले बा। लेकिन मैडम जी, एक बात हमार सुने, हमारे तरफ तो बारिश नाही होत है, जहाँ देखो वहीं पे पूरा का पूरा धूल उड़ रहा है, तो हमारे तरफ कैसे नेटवर्क छोड़ेगा? आपके उधर बारिश नहीं हो रहा है ना सर, लेकिन हमारे इधर कुछ मौसम खराब है, इसी की वजह से नेटवर्क ठीक से नहीं जा रहा है। सॉरी सर, कुछ दिनों में ये नेटवर्क प्रॉब्लम ठीक हो जाएंगे। लेकिन मैडम जी, अब हम कैसे कही कि नेटवर्क ठीक चलत है? अरे जब मान लो कि ई सब प्रॉब्लम नाही रहा, तब हम मोबाइल चलावत रही तो कोनो वीडियो उडियो देखत रही, तब हम बीच बीच में हमार वीडियो रुक जाए, ई काहे? सर आपके मोबाइल में रिचार्ज है? आपने रिचार्ज करवाया था? अरे रिचार्ज, अरे रिचार्ज के बात करी तो हमरे घर के बगलिया के लोग हैं, उनकर शादी पड़ी रही, उनकर शादी में रिचार्ज करवाए रहन। सर आप चेक कर लीजिए, हो सकता हो कि आपका लिमिटेड डाटा रहा होगा, वो खत्म हो गया होगा, इसीलिए आपके मोबाइल में ये प्रॉब्लम आ रहा हो। अरे मैडम जी, आटा तो अबे हम कल पिसा के लेके आए हैं। अरे सर, मैं आटे की बात नहीं कर रही हूँ, मैं आपकी डाटा की बात कर रही हूँ, डाटा। अरे डाटा कहत है बनवारी भइया, जौन नेटा चलत है। अच्छा अच्छा, डाटा डाटा। तो ये बताओ मैडम जी, हमार नेटवा काहे नहीं चलत है? अरे सर, रिचार्ज करने पर एक लिमिटेड डाटा दिया जाता है, हमें लगता है आपका वो डाटा खत्म हो गया होगा, इसीलिए आपका नेट नहीं चल रहा है। अरे तो अबे हम कल रिचार्ज करेन है, इतना जल्दी डाटा खत्म हो जाए? कौन डाटा दे जात हो भइया तू लोग? ठीक है सर, मैं ट्राई करती हूँ कि आपका प्रॉब्लम ठीक हो जाए। हाँ हाँ मैडम जी, देख लियो, देख लियो का देते, अबे हम कल रिचार्ज करेन है, कोनो भी कीमत पे हमार नेट ठीक हो जाए चाहे, हम बता देत बाटी। सर आप हमें ये बता दीजिए कि आप कौन से जिले से बात कर रहे हैं? अरे मैडम जी, हम बात करत हैं पंडिताइन के घर के बगल से। अरे सर, आप कैसी कैसी बातें कर रहे हैं? मुझे क्या पता कि पंडिताइन का घर कौन सा है, कहाँ पे है? अरे बनवारी भइया, बता दियो कि हम लोग जहाँ बैठे हैं ओकरे ऊपर से ना 11,000 वोल्ट वाला लाइन का तार गया है। अरे मैडम जी, हमरे तरफ जौन ई टवरवा है, जहाँ 11,000 वोल्टेज वाला लाइटिया का तरवा गया है, वहाँ पर तो आती ही होंगी ना? अरे नहीं सर, मैं वो सब कहाँ जानती हूँ। आप हमें बता दीजिए आप किस गांव से बात कर रहे हैं? अरे मैडम जी, हमरे गौवा में जौन एक लोग नवा नवा प्रधान भए हैं, उनके जानत हो? अरे नहीं सर, मैं वो सब कहाँ जानती हूँ। आप हमें अच्छा ये बता दीजिए आपके गांव का पिन कोड क्या है? 230501 है मैडम जी। गांव का नाम कंफर्म करा दीजिए सर हमें। हमारे गांव का नाम है तिगुड़ी। और ये सिम किसके नाम से एक्टिवेट है, ये बता दीजिए सर हमें।